प्रधान, तू का करत हो हमरे घर में बाबू? अरे भाई, हम ध्यान नहीं दिहन, हम कही हमार घरा हुआ, यही लिए खोल के ही आए गए। हाँ, हाँ। ई तो जीजा हमार का फोन करत है। हेलो। हाँ साली जी, का हाल चाल है? ठीक है जीजा, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। और भले ही हो? हाँ, भले हैं, अपने बताओ। हमारो ठीक है, खाना पीना खायो? हाँ, खायन, तू खायो? अरे हम तो खाबे करेन। तोहार वह कहाँ है? मैं कहूँ हुइहैं, घूमत हुइहैं। अच्छा, अच्छा, घूमे गया है कि मने परदेस वरदेस गए? ना, परदेस ना गए है भाई, घूमत है। अरे हमार मन रहा तनिक आवे के तोहरे हियाँ। तो चला आवो, क्या रोके है? तो भाई तो वहीं रही है तो हम ना आइब। तू आओ ना, हम घर से भगाए देब अलगे कहूँ। अच्छा, अच्छा, हाँ, ई काम बढ़िया करबो। देखो, वहीं रहत है, जैसे पहुँचो तैसे किर किर करे रहत है। तो भैया, अब उनके रहत में तो हम ना आई, बात का समझो। अरे जीजा, तू आओ, टेंशन न लियो, मैं घर ना रही है, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तब आज ही ना आई? चला आओ, आज ही ना, और का? ठीक है, आई, हाँ? ठीक है, रखो, हाँ? सुनाओ, सुनाओ। हाँ, बोलबो। अच्छा है, बहुत झमकौआ कपड़ा उपड़ा पहिने रहो भाई, ताकि देखे में कम से कम नीक लागो और का। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक, ठीक। वैसे तू अपने दीदी से नीक हो, ठीक है। ठीक है जीजा। ठीक है, रखो, रखो। हाँ। जाए देखे बहिरवा है कि कहाँ है। हे, ई का रोड़न घतिन सोवत है हो? का भसोर है ना, इतना बढ़िया नींदिया खराब कइ दिहु दादा। नींदिया खराब कइ दिहन? का? दिना भर ये सोइबे करबो? तब का करी? तब का करी? हाँ। हमार जीजा आवत है, जाओ 2 लीटर का ठंडा, छेना और नमकीन और मुर्गा लइका आओ। जीजा आवत है? हाँ। तो हमरे घर का करे में आवत है, ई बताओ। आज रतिया भर वहीं यहीं रही हैं। यहीं रही हैं? हाँ। रतिया भर? हाँ। ई सार लागत कुछ गड़बड़ करबे है, रतिया में आई तो कुछ ना कुछ है। हाँ, तो हमहूँ कमीना हम ना सोइब, ना सोए दियब। अरे बोलबो का, सोचे लाग्यो? सोचत रहन, जब अकेल आवत है तो 1-1 किलो कुल काव लागी और 2 लीटर के ठंडा पी पइहैं भला? अरे पी पाओ चाहे ना पी पाओ, लइका आओ लेकिन। लइके आई? हाँ। ई का हो? बहावे के हमरे पैसा इफराद ना है। बहावे के ना, तू ना पीबो? तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अच्छा ठीक है, जाओ झोरा लेके आओ, हम जाइत है, लेके आइत है। ठीक है। कहाँ रह गए? हलो झोरवा। अब सौकेरे आयो के बताए दी थन, देर होई ना। अतना बड़वार, बड़वार झोरा लेके आओ। ठीक है ना, आई देर हुई दादा। हाँ, जल्दी लेके आओ। जाइत है। ई सार आवत है खाली हमार खर्चा बढ़ावे और कुछू नहीं। अब जाई चली फूकी 1000-500। हैं? ई सार कहाँ जात है हो? चलो मौका है, बैठ के वहीं गप सड़ाका करी थे के मेहररुए से। मजा ली तई भर। हाँ, टाइम पास नहीं हुआ था, कम से कम वहीं कुछ टाइम पास हुआ। चली थे। देखात तो क्यों नहीं है भाई? अरे हई हो दुलहिन। बे कौन है बे? के हुए नटिया फार के इतना जोर जोर से चिल्लात है? ई प्रधनवा का करे चला आवत हमरे घर मुँह उठाई के, जब होत है जब। का हुए प्रधान भैया? अरे लौटे तई भर गिलास पानी पियाए दे तू, प्यास लाग रहा। तोहरो घरा तो वहीं है, जा वहीं पी लेते हो। ओहो, भाई देखो, हमरे मोहारा जानत ही है नहीं। अब यहाँ तई भर हवा बयार लागत है, तो तई भर तोहरे हाथ पनियो बड़े अच्छा है, तोहार नल बहुत ठीक है, हैं? ला गिलास पी ली, भाई मोहारे पे आए हैं तो इतना तो मान सम्मान रखो। प्रधान है के नल ना एक ठो गड़ुआई पावत है। तू का जानो कि हमार कौन चक्कर है, तू लइके आओ पहिले। ला, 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 ला। हे प्रधान, हमें ऐसन तैसन ना समझे रहे मेहरारू। ओहो, का भय आखिर, का भय आखिर तुहें? एक खटिया काट बे का जान लिहो तू। ओहो, मने कवन दिक्कत, कौन इतना एलर्जी हमसे है तुहें, हैं? हथवा काहे पकड़ लिहो? अरे भाई, अब भाई गिलास हुए, हाथ हुए लाग जात है, तो इतना नाराज ना हुआ करो भौजी। भौजी, आपन उमर देखो प्रधान, हमार उमर देखो, भौजी कहत हो। ओहो, मने उमर से कुछ ना हुआ था भाई, दिल मिले के चाही, दिल मिले के चाही। और नाराज ज्यादा ना हुआ करो, तोहार हम बहुत भारी फायदा करावे वाले हैं। कौन फायदा कराइबे, बताओ ई? अरे हम तोहार पास करवाए देब आवास, तोहरे नाव से पास कराए देब लेटरिन, और पैबो 60 साला, भले तू 30 साल कही। आ ऊ कुल अपने मेहरारू दी, हम्मे नाई चाही। लाओ, अच्छा पानी लाओ भाई, लाओ, लाओ पानियो ना देबे, जाओ। ए भाई, नाराज होइ गई, लागत है दाल नाई गली का। चली बाबू, पूरा सामान लइ लिहन है, अब ओकरी हाँ? ई परधनवा गड़िया हमरे घर का करत है बाबू? ई सार कुछ दाल मा काला इहउ करत होई, कुल मने हमरे घर पाए हैं बाबू। लेकिन रहब, दाल तो हम गलाए के रहब, अब आराम करी थे। हे प्रधान। का हो बाबू, मजनू बाबू, नमस्कार। नमस्कार, जाए भाड़ मा। हाँ। तू हमरे घरा का करत हो? ओहो, देखा मजनू, पुरवाई बहुत बढ़िया चलत है और पूरब का तोहार मोहारा है तो सोचे नहीं जुड़ाए ली भाई। पूरब पच्छुम में है, उहो रहत है का ना है, कब्रिस्तानो। ज्यादा बकवास न करो ना, ले चलब उहीं बहाए आए, जाने हो? आखिर बात का है, बात का है भाई, टोला पड़ोसी का आदमी हो, तो आके लेट जाइत हन, तो एमे कौन बुराई कइ देत है बाबू? अच्छा, तू एकदम रड़ुआ, जैसे कहा थे रड़ुआ मनई चाहे जहर मुँह मारे, वह वाला लागत तहार है। शादीशुदा हो, तुहें मर मौजा देखे के चाही, गाँव के प्रधान हो, हमरे घर तुहें का मिलत है, आके बैठ जात हो मुँह उठाए के। अरे मजनू बाबू, तू झूठा परेशान होत हो, मने हम तोहरे और तोहरे दुलहिन के लिए बहुत कुछ सोच रखे हैं। का सोचे हो, बताओ, हमहूँ सुनी ही कानवा से। ऐसा है कि तोहरे दुलहिन के हम बनवाए दीथन विधवा पेंशन। प्रधान, तोहार दिमाग खराब हो, मने हमें जवनिया मारा चाहत हो। एक काम करो, यही लागे इज्जत से उठ के चला जाओ ना, बेइज्जत कइ के ही भगाइब, अब चार मने देखिए। चलो, निकरो। ओ, हमारे ध्यान से उतर गया रहा, ध्यान से उतर गया रहा। विधवा पेंशन है, वृद्धा पेंशन। हमें कौनो पेंशन नहीं चाहिए, जब काम लागी तो हम तोहरे घर चला जाओ। अभी जाओ भैया, जाओ। लागत है दाल नाई गले दी साला, समझ गए, समझ गए, दोनों परानी समझ गए, अब दाल ना गली। मने हो देखो, ए, का कौआत ह? का कौआत ह? हाँ। परधनवा के का करे लेटाए रहे हमरे घर? परधनवा बेसरम है, परधनवा का भगा न, भगवे नहीं करा। तू आए रहे प्रधान के लगा? चिल्लात रहा तो आए ना। अरे बाप, या काम कर लियो, अपन सामान पकड़ो, जौन जौन कही रहा। ठंडवा है, नमकीनिया है, छनवा है। अब मुर्गवा काहे ना है? मुर्गवा? हाँ। ओ, देखो, मुर्गवा हमरे दिमाग से उतर गए। ऐसा ऐसा मनई मिला करिहे तो का होई, बताओ हमें। यही लागे जाओ लइके आवो, ना तो जीजा हमार खाना ना खाए तो हमहू ना खाबे। अरे बाप, ये और नौटंकी बाजी। जाई थे लेके आई थे, जाओ। हाँ, फटाक से जाओ। अरे जहिया रडारे पे आ जाबा तू, मार दे। ए भाई मजनू, का हो मजनू बाबू? ठीक है। अरे, ये कहाँ चले हो? अरे बाबू, जा रहे हैं यार, सामान घट गए, जानत हो लाग रहा था कुछ, कहूँ सब्जी ना है, कहूँ कुछ ना है, तो जा रहे हैं सामान लाओ घर के। ए भाई, जात है, अब हम लोग फायदा उठाई दी। का भा, तू कहाँ जात हो? हम ये डिहावत जात रहे, तो जाओ और का हो? डिहावत जा रहे हो? हाँ, डिहावत तनी काम रहा ना। बड़ा जल्दी में लागत हो। हाँ, बहुत जल्दी है, जाओ तू, जाओ, जाओ। ठीक है, ठीक है भैया। जाओ सरऊ, मौका के फायदा उठाए ली थे। जाओ, जाओ सरऊ, अब चली थे तोहरे मेहरारू से गप सड़ाका लड़ाई थे। ए भाई, ये तो गेटवो बंद है, वो सार कहाँ गए? हाँ, गए, बहुत लंबा निकल गए। लाओ, फायदा उठाए ली। कवन हो रे, गिर के मर गए? हाँ भौजी, हम ही वही हो। टिल्लू, तू कैसे आया है भैया? गेटवे बंद रहा। अरे भौजी, ऐसे ही आए हैं। अरे बाप रे बाप, हमार बोरा फाड़ दिया, चोरी करे तो ना आए रहे हो? हम का के चोरी करे आए? ए भैया, तनी मिले आए रहे। तब मिले आए रहे तो ऐसे दाई आवे चाहिए, ऐसे जाए कौन जरूरी रहा? अरे, अब ऐसी आसान पड़ा था, तनी पानी पिया जाती भौजी। पानी पियाई दी? हाँ। तोहरा सबके घरे नल नाई लागे का? अरे, पियाई दियो, मांगे हैं तो। ठीक है, बैठो, लइका आई थन। हाँ, लाओ। अरे, जल्दी लाओ भौजी पनिया, ने मजनुआ आ जाई तो लेनी के देनी पड़ जाई दादा जी। ओए दादा, ओए आई गए। ई सार हमरे घर में का करत है दादा? हे? का बा मजनू? कैसी आ तू हमरे घर में? अरे बाबू, चला आयन है हो, पानी चला आयो है? तू रास्ता में जब मिले रहा तब है ना, हाँ। तो काव कहो रहा? काव कहो रहा? कहो रहा, जाई थे दूसर के गाँव पर। हाँ, तो जात रहे भाई, कैसे आयो? दूसर के गाँव में जात हैं तो बिलरिया रास्ता काटी तो कहन चलो पानी पी ली तोरे घरा। तो बिलरिया ई तू बम बिलार, तू खुदे देखा तो बिलरिया रास्ता काट दी थी का? बे कौनो मारी स्वारी थी का? नाही, हम्मे के मारी हो? ना तो हमरे घर में तू कैसे आयो जब गेटा बंद रहा भैया? अरे बाबू छोड़ो, हमें जाए दियो। कहूँ ना जाए अरे दियो। हे, छोड़ दे, बेचारा चोटाई गए, देखा तो गिर पड़ा है। कैसे? कैसे यहीं से गिर पड़े हैं? ऐसी तो है हमरे घर में कार्य की जा रहे नंते। अरे जात रहे नंते तब का करी? एक बात कही, सोनियरन के घर में कूदब छोड़ दो ना, कचरब सही हो जाबो, जानो। पनिया पी ली। पानी वानी कुछ ना देखे, लेके जा भग। और तहूँ लश्करा लगाए रहते, आई गया तो इनाई मारपीट के भगाई दी। अरे हमरे घर में आज के बाद दिखाए ना पड़े। अरे ना आई भो, छोड़ो। चली जाना अब तू है कचरा, भाग, भाग। हे, का? का वैसी तड़थे, कौनो चक्कर रहा का? कुल देखत देखत चक्कर आवे लाग हमरे। एक बात बताई? साइकिल पर मुर्गा धरा है, वका लइ ले और चुम मार के जाके बना ढर, भाग एते, भाग। बहुत भौकाल देखावत है। भौकाल देखावत है। पूरा ईंटा माटी बाहरे परा है। हे, सुनत है? का हो, का हमेशा गोहरावा करत हो? का भाई, मुर्गा चढ़ाई दी हुए लाग? हाँ, हुआ था। एक काम करो, फरुहा ले आओ, चलो तौलिक बहरवा का जौन मटिया है सोझवाई दी तो, ईंटा उटा कुल परा है इसे, लेके आओ। तो हम जाओ तब सोझाई ना तो ना होई। अरे तनी भर खड़ी रही तू, लेके आओ, बताई, लेके आओ। वहाँ बैठे थोड़ी जेबे। अब सारा ये मिला गप सड़ाका मार रही। आओ चलो, आओ। अबे साले। बताओ, प्रधान होई के ने खाद मिलत है। ला देखी, मजनुआ है। नहीं है, नहीं है, और दरवाजो बंद है। ला खोल के और जल्दी से हल जाई। नहीं, नहीं, लावा दाव मार दे। आज बहरे नहीं सोवत है, आज चली थे घर मा सोई। जीजा हमार पता नहीं कहाँ पिज्जा खाए लागे, वनही चक्कर में अब ठंडो गरम होइ जाई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? इनके जैसे बकरवे नहीं हुमसत है, कुछ कहिबे न करिहे। लियो, नाम लियो कुकुर। अरे, तहार जीजा हाजिर। कुकुर? तहार जीजा। जीजा, नमस्ते। नमस्कार। खुश रहो, खुश रहो, फूलो फलो आबाद रहो साली जी। आओ, का हाल है? ठीक है, ठीक है, अपने बताओ। एक काम करो, जाओ कुर्सी ले आओ, यहीं बैठ जा, हैं? अरे जीजा, चलो घर में तो बैठो। हाँ, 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 चलो घर में चलो। नाही, यहाँ हवा बयार बढ़िया लागी। चलो जीजा, घर में बैठो। कूलरवा भाई, कौने दिन रात खत्ती पाए रहो, चलो कूलर लगाओ, बैठी थे अंदर। चलो जीजा, घर में तो बैठो ना, नहीं खतिन घाम में बैठबो तो काला काला हो जाबे। हाँ, सही कहा तू, सही कहा तू, चलो। चली दादा, देखी कहाँ ही बपई पहिले। हाँ, जनऊ में देखात ही। हो देखो, ई तो कहूँ देखाते नहीं बहू। लागत है आज खाली हाथ हो जाए। चली बाबू भागी। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। हो देखो, ई तो यार खुलते नहीं। बाज गेन का, कौनो बहरोस किल्ली मार दिहिस का। दादा ताड़त रहा लागत है। अब तो पूरे गांव में भैन बेइज्जत बपई। लाग जाए और कोशिश करी। बाप रे! अरे दादा रे! बाप, अब का करी दादा, अब कहाँ जाई? चले यहीं लुकाए के बैठी, जैसे अइहैं तैसे छटक लेबा बपई, और का कह सकित है। अच्छा साली जी। हाँ जीजा। ठंडा वंडा मंगाए ही हो? ठंडा की बात कर दो, ठंडा, छियना, नमकीन, मुर्गा, कुल खायो और रात भर ही लेटियो। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा ठीक है, जाओ, जाओ लइके आओ, ठंडा पानी लइके आओ पी। रुको, यही हम ठंडा लइके आई थन। हाँ, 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 लइके आओ, लइके आओ, यही हन। ए जीजा, बचाओ, चोर, चोर, चोर। अरे, चोर। अरे, अरे भौजी, अरे भौजी। यार, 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 कहाँ रे, अरे कहाँ जीजा, रे? रहाई दियो, ये तो हमरे गाँव के प्रधान हुए। हैं? प्रधान हुए? हाँ, हाँ, हाँ। तेरे की तो प्रधान हुए तो घर में का है हला? अरे हम गलती से आ गए, गलती से आ गए, हम कही हमार घर हुए भैया। अरे मने तू का दिन है, मैं यहाँ दिनौधी होत है हो? ओ भाई, गलती होइ गई, इंसान से तो गलती होत है। अब रहा दो, हमें जाए दो भौजी, अब बुरा ना समझे भौजी, हमें जाए दो। लेकिन पल्ला बंद रहा तो कैसे ना आया है प्रधान? हम खोलन पल्लवा, बस बहरवा से कौनो सिटकनी मार दे। मने तुअर हिम्मत कैसे भई रे हमरे मेहरारू घरे महलाई के? नहीं, एकर मेहरारू, ई तो मजनुआ के मेहरारू है। लेकिन है भैया, हाँ। क्या है जौन हुआ, हमें जाए दो भैया, बस। अच्छा है, तू का जाए कैसे देबे हो? रुको, तू यहीं रुको, तू का खत्ती बारात बुलाई थे थाने से। हैं, मोबाइल कहाँ है, मोबाइल? मोबाइल निकालो, निकालो तो। साली जी, मोबाइल निकालो, मोबाइल निकालो, मोबाइल निकालो। अरे, हैं? अरे भौजी, तई भर रहम करो, रहम करो भाई, गाँव के प्रधान होई, बड़ा बेइज्जती होई, बड़ा बेइज्जती होई। हेलो, हाँ साहेब, ऐसा है, मजनू खिया आओ, हाँ, मजनू खिया आ जाओ, मजनू खिया। हाँ, हाँ साहेब, आओ, आओ, चोर पकड़े हैं एक ठो। आओ, आओ। ई सार कब्बे ना हमरे मेहरारू क हाथ पकड़ के गए है, और अभी तक बाहरे निकरा ना है सार। अरे मजनू, तू यहाँ का करत हो? अरे साहब, तू का करत हो हमरे घरा? तोहरे घर से फोन गए रहा कि तोहरे घर में चोर हला है। हमरे घरा से? हाँ। अरे हम यहीं बैठन, कैसे हमरे घर में चोर जाई? फोन गए रहा, चलो देखो घर में कब से है बैठा हो ई तू। बात है, आओ, आओ। चलो। देखो भैया, ऐसा है कि बड़ी बेइज्जती होइ जाई, बड़ी बेइज्जती होइ जाई बाबू। हम गाँव के मुखिया होई, कौनो बात होइ जाई, अब भौजी समझा देते भर, हमहूँ गाँव के पंच प्रधान होई हो। वो अब के कहा रहा हमरे घर में? ए, प्रधान? तू का करत हो हमरे घर में बाबू? अरे भाई, हम ध्यान नहीं दिहन, हम कही हमार घरा हुआ, यही लिए खोल के ही आए गए, हाँ, हाँ। बैठ गए। हम तो अपने सढ़ुआ के चक्कर में रहन कि ई घटिया पपिया है, और तू उतना कमीना निकल हमरे घर में हला बैठा। अरे मजनू, साहब हमें बताए। फोनवा के करे है भाई, फोन हम करे हन, और इनके दिने में यहाँ रतौंधी होत है सरऊ के, इन्हें लइ जाए के जेल में डालो। अरे प्रधान होइके तू छिनरई करत हो, इतना घटिया हम, मुर्दे, मुर्दे। हाँ? लइके जाओ साहब, लइके जाओ, हम कचान हन, यही प्रधान से हम कचाई गेन। लइके जाओ, लइके जाओ। लइके जाओ, खाइए। चलो। बाप रे बाप। लइके जाओ। सब चोरी करे आए रहा कि घटिया ही? अरे साढ़ू, हम तोहरे ऊपर शक करन, बहुत नीक के हो बाबू, घर में चला। कहाँ रहा? किचनवा में, हम जानी कौनो भूत बैठा डराउ। अरे बाप रे बाप, किचनवा। चलो ठीक भाई, गए, इनके परधनियो गए, इनहू गए। हाँ, ठीक बा, ठीक बा। अच्छा, चलो, चलो, सढ़ुआइन, अब चलो, पिवाओ।